सुधे तो खाई लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस, जाई हम बलाई लाई। हाँ अम्मा जा, जा बलाई के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाई के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नाहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बतावत जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताईं खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए न कव आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा, यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँचते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा, एक्स्ट्रा एक को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आए रहे बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही बुढ़ऊ है नाहीं सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। हे भैया, चला तुम लोग, तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तनिक अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ, त रे ललकी, और रजाइयो धरी बा, रजाइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो, दखिनाही घर मा ओलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा, जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमसतिन नाई ना अम्मा, हुमसतिन नाई ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमसतिन नाई ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत बा अम्मा, उठत बा, उठत बा। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तो जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्किन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए, ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धइ दिया ही, धइ दिया, धइ दिया ही, बिछाइ दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइ नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाए लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा, जा जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी, हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटवै हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो नहीं पीता रतिया में? पियत हो तो लाइ दे दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा, जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया, सोई मजे से ठंडी में। चला भैया, रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल! अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया! अरे कहाँ दादा हो? अरे दैया हो! अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दीत खाई लेते। ऐ हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा, जा जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा, तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे, तो खुशी होत है कि नहीं होत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश होत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे, तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्को आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा में देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत में अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाय बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए हैं हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा नाय न अपने घरा, एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आए रह बेचे तो। लेकिन खटियवा नाय ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कौन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा में एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है ना यही सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाई मतलब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजाइयो धरी बा, रजाइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो हो सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाई के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठ जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजाइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठ जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन हो गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठाई लिया अम्मा, उठाई लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर जोर लगाओ। हाँ अम्मा हाँ, कंधा धरा, कंधा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना घुसकी ना पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं त कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब नहीं त हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धइ दिया ही, धइ दिया, धइ दिया ही, बिछाई दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइ नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं त जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो नहीं पीता रतिया में? पियत हो तो लाइ दे दिया एकाध लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कहाँ दादा हो? अरे दैया हो? अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दीत खाई लेते। आई हाँ, जाड़ा में गरम खाइए, चटाई वटाई बिछाए के परस दे हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत हई। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली ना समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुआ थे कि नहीं हुआ थे? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे, तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए ने कव आइटम? नहीं, नहीं, कुल लाइन, कुल लाइन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। अ जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही मा अपन बा लइ लिहो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब के तोहर ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाई, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा, एक्स्ट्रा एक को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहे बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कौन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा में एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है ना यही सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरी न होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ तरे ललकी, और रजाइयो धरी बा, रजाइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मोलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होई सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। करे ललकी, ये दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतीन नाय ना अम्मा, हुमासतीन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजाइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतीन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तो जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्कीन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होई गए वाला रही का तोहरे जीजा का? हाँ अम्मा, वो तो होई नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोई के समकेरे सोई जाई। नाहीं तिहे जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हम, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया मा, पियत हो तो लाइ दे दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया मा। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी मा। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई मा जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कौन दादा हो? अरे दैया हो। अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दी तो खाई लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाई के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। अब पूरी वीडियो जब देख लिहा ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए न कव आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँचते भरे में पूछताछ शुरू कर दीहिन। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। अ जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही मा अपन बा लइ लिहो। अच्छा जीजा, अच्छा, अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती, अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे, अब गेदहरवा ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ, अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाई, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाइ चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाहीं न अपने घरा एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाहीं ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाहीं सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर मा रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। अहे भैया, चला तो लोग तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वही पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मा ओलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर होइ जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्किन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका पड़े जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरा तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झावर आवे लाग झावर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछा दी। अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, यतनी गम्हीर खटिया त अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होई गए वाला रही का तोहरे जीजा का? हाँ अम्मा, उ तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवइ। हाँ अम्मा जा जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवइ समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोई के समकेरे सोई जाई। नाहीं त जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटवइ हुआ। हाँ अम्मा, हाँ, उ तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में? पियत हो तो लाइ दे दिया एकाध लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे गोड़ लगा हो, अरे दैया हो, अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दीत खाई लेते। अई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए न कव आइटम? नहीं नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का उभा अम्मा, का उभा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा में देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गए होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत में अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सेराई जाई, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए हैं हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुके हैं। अरे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाहीं सेती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले परे दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। अहे भैया, चला तुम लोग, तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तनिक अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वही पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो, दखिनाही घर म ओलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ये दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धै लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तो जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धै लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्किन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झावन आवे लाग, झावन। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछा दी। अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए ओलरे का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइ नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा, जा जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी, हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटवै हुआ। हाँ अम्मा, हाँ, उ तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया मा? पियत हो तो लाइ धइ दिया एकाध लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया मा। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा, जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया, सोई मजे से ठंडी मा। चला भैया, रजाई उघारी और घुसरी रजाई मा जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल! अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया! अरे कहाँ दादा हो? अरे दैया हो! अरे सढ़ुआइन, कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत! अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दीत खाई लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ मजा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्को आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा, यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पे, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दीहिन। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही मा अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन उशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाहीं सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। और दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर होइ जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्किन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका पड़े जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झावर आवे लाग झावर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धइ दिया ही, धइ दिया, धइ दिया ही, बिछाइ दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटा वही हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ दे दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया, रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल! अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया त चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे गोड़ लगा हो, अरे भैया हो, अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तू भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खनवा त बन गवा, त जा तू जीजा क बलाए लेउतू, परसि दीत खाइ लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाइ लेइहैं त बढ़िया रही। त फिर चटाई वटाई बिछाए के परसु जाई हम बलाए लाई। हाँ मजा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत हई। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नाहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बतावत जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताईं खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गएन एक्कौ आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दीहिन। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे अम्मा वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा लइ लिहो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्कौ। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाई ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कौन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई ई सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तोहले तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दी मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चल जल्दी चल। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वही पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो, दखिनाही घर मोलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लइके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लइके रफू चक्कर होइ जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठाई लिया, उठाई लिया, उठाई लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गए। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना घुसकिन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग, झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धइ दिया ही, धइ दिया, धइ दिया ही, बिछाइ दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाय देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइ नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाए लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तिहे जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ धइ दिया एकाध लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा, जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कौन लगा हो? अरे भैया हो, अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? किस तू भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? जा तू जीजा के बलाए लेउतू, परस दीत खाई लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाई लेइहैं तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परसु जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नाहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बतावत जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताईं खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गएन एक्को आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा, यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पे, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँचते भरे में पूछताछ शुरू कर दिहिन। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही मा अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन उशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मा ओलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर होइ जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा, जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमसतिन नाई ना अम्मा, हुमसतिन नाई ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमसतिन नाई ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना घुसकिन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरा तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झावर आवे लाग झावर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोई के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटा वही हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ धइ दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कहाँ दादा हो? अरे भैया हो? अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परसी दी तो खाई लेते। आई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली ना समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्को आइटम? नहीं नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे अम्माई वाई भले हैं? हाँ अम्मा हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा में देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवे ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत में अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूरी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाई ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कौन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा में एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है ना यही सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले परे दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चल जल्दी चल। आवा अम्मा आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजाइयो धरी बा, रजाइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर म ओलरी होए कि जान भुलाए गए होए दरवाजा बंद करे का। हाँ हाँ, इहो हो सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ये दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजाइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन हो गए। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठाइ लिया अम्मा, उठाइ लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर जोर लगाओ। हाँ अम्मा हाँ, कंधा धरा, कंधा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मइया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मइया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मइया हो, इतना घुसकिन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मइया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मइया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मइया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मइया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मइया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धइ दिया ही, धइ दिया, धइ दिया ही, बिछाइ दी। अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, उ तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाए लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तिहे जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भइया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भइया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, उ तो हइये बा। अच्छा भइया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ धइ दिया एकाध लोटा। नहीं अम्मा नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भइया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भइया सोई मजे से ठंडी में। चला भइया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मइया रे मइया। अरे कहाँ दादा हो? अरे दैया हो? अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भइया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तू भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मइया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दीत खाई लेते। अई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाई के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुली लाए है कि भुलाए गए ने कव आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँचिते भरे में पूछताछ शुरू कर दिहिन। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही मा अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन उशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाई, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाहीं सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मा ओलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर होइ जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गए। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना घुसकिन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया। इतनी गम्हीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गम्हीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गम्हीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होई गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, उ तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा, जा जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी, हमहू जाई, बर्तन वर्तन धोई के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटा वही हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ धई दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा, जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया, सोई मजे से ठंडी में। चला भैया, रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल! अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया! अरे कहाँ दादा हो? अरे दैया हो! अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे मोरी माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत! अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परसी दीत खाई लेते। आई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परसों जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा, जा जा बलाए के लेके आवा, तब ले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली ना समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुआ थे कि नहीं हुआ थे? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे, तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए ने कव आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का उभा अम्मा, का उभा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही मा अपन बा लइ लिहू। अच्छा जीजा, अच्छा, अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती, अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे, अब गेदहरवा ट्यूशन उशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ, अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाई, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। का रे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आए रहे बेचे तो। लेकिन खटियवा नाई ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले परे दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजाइयो धरी बा, रजाइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मा ओलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाई ना अम्मा, हुमासतिन नाई ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजाइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाई ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तो जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधवा धरा, कंधवा पे, कंधवा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्कीन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका पड़े जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झावर आवे लाग झावर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़। सही कहती है अम्मा, एतनी गम्हीर खटिया त अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वलरई का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, उ तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाए लाई, कह दी आए के सोवइ। हाँ अम्मा, जा जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवइ समकेरे। ए बहिनी, हमहू जाई, बर्तन वर्तन धोई के समकेरे सोई जाई। नाहीं त जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग ग बा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटवइ हुआ। हाँ अम्मा, हाँ, उ तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में? पियत हो तो लाइ दे दिया एकाध लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा, जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया, सोई मजे से ठंडी में। चला भैया, रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल! अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वलरी बा। अरे मोरी मैया रे मैया! अरे गोड़ लगा हो, अरे दैया हो, अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत! अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दीत खाई लेते। अई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परसु जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा, जा जा, बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बतावत जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्कौ आइटम? नहीं नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा में देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत में अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूरी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए हैं हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुके हैं। का रे ललकी, अब तोरे जीजा क वलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कौन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई ई सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब जाए के बैठ के तापे, तब तक चले परे दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दी मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वही पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर म वलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर होइ जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाई के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गए। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तो जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना घुसकिन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरा तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झावर आवे लाग झावर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वलरे का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, उ तो होइ नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपस अब आराम से। हमरी जाति आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हम, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटवै हुआ। हाँ अम्मा, हाँ, उ तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया मा? पियत हो तो लाइ दे दिया एकाध लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया मा। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा, जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी मा। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई मा जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे गोड़ लगा हो, अरे दैया हो, अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तू भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परसि दीत खाई लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परसु जाई हम बलाए लाई। हाँ मजा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्को आइटम? नहीं नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँचते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का उभा अम्मा, का उभा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही मा अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। का रे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आए रहे बेचे तो। लेकिन खटियवा नाई ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है ना यही सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। और दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तपतवा जाए के बैठ के तापे, तब तक चले परे दोनों जने जुगुरिया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दी मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वहीं पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर में ओलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाई के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गए। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना घुसकिन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरा तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धइ दिया ही, धइ दिया, धइ दिया ही, बिछाई दी। अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाय देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइ नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ धइ दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत। चुड़ैल, चुड़ैल! अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया त चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे गोड़ लगा हो, अरे दैया हो, अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तू भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खनवा त बन गवा, त जा तू जीजा के बलाए लेव तू, परसि दीत खाइ लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाइ लेइहैं त बढ़िया रही। त फिर चटाई वटाई बिछाए के परसु जाई हम बलाए लाई। हाँ मजा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत हई। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा, तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे, तो खुशी हुअत है कि नाहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बतावत जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताईं खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे, तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गएन एक्कौ आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे अम्मा वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा, एक्स्ट्रा एक्कौ। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। हे अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई ई सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तुम लोग, तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दी मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चल जल्दी चल। आवा अम्मा आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ, त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वही पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मोलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गए। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना घुसकिन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग, झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धइ दिया ही, धइ दिया, धइ दिया ही, बिछाइ दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाय देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइ नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाए लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तिहे जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो नहीं पीता रतिया में? पियत हो तो लाइ धइ दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा, जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कहाँ दादा हो? अरे दैया हो? अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था। अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? जा तू जीजा के बलाए लेव तू, परस दीत खाई लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा, तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे, तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे, तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्को आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँचते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा में देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब के तोहर ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत में अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए हैं हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। का रे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा में एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दी मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजाइयो धरी बा, रजाइयो वहीं पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मलरी होए कि जान भुलाए गए होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो हो सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ये दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमसतिन नाय ना अम्मा, हुमसतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमसतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गए। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना घुसकिन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरा तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झावर आवे लाग झावर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटा वही हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ धइ दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे गोड़ लगा हो, अरे भैया हो, अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दीत खाई लेते। आई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाई के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली ना समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुआ थे कि नहीं हुआ थे? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे, तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्को आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। अ जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा में देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन उशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत में अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाई, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आए रहे बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा में एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है ना यही सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजाइयो धरी बा, रजाइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मोलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होई सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ये दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतीन नाय ना अम्मा, हुमासतीन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजाइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतीन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठाइ लिया अम्मा, उठाइ लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर जोर लगाओ। हाँ अम्मा हाँ, कंधा धरा, कंधा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्किन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए, ऐ भवानी के फूंका पड़ जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रहे का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइ नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हम, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ दे दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कहाँ दादा हो? अरे दैया हो? अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दी तो खाई लेते। अई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बतावत जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुली लाए है कि भुलाए गए ने कव आइटम? नहीं, नहीं, कुल लाएन, कुल लाएन, हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पे, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दिहिन। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे अम्मा वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा, एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाई ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई ई सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई, अब बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले परे दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तुम लोग, तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दी मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चल जल्दी चल। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर म ओलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ये दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गए। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्कीन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? अरे सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होई गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होई नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तिहे जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में? पियत हो तो लाइ धइ दिया एकाध लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कहाँ दादा हो? अरे दैया हो? अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तू भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परसी दीत खाई लेते। अई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली ना समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुआ थे कि नहीं हुआ थे? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे, तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए ने कव आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का उभा अम्मा, का उभा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। अ जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही मा अपन बा लइ लिहू। अच्छा जीजा, अच्छा, अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती, अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे, अब गेदहरवा ट्यूशन उशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ, अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाई, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। का रे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहे बेचे तो। लेकिन खटियवा नाई ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तपतवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजाइयो धरी बा, रजाइयो वही पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मा ओलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजाइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तो जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्कीन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धइ दिया ही, धइ दिया, धइ दिया ही, बिछाइ दी। हाँ, हाँ, हाँ। अरे ये मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? सही कहती है अम्मा, एतनी गंभीर खटिया त अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का? हाँ अम्मा, उ तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाए लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई, नाहीं त जाने लिया भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आ भैया आवा, आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटवै हुआ। हाँ अम्मा, हाँ, उ तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया मा? पियत हो तो लाइ दे दिया एकाध लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया मा। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी मा। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई मा जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे भाई दादा हो, अरे दैया हो, अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा क बलाए ले तू, परस दी तो खाई लेते। आई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली ना समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्को आइटम? नहीं नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का उभा अम्मा, का उभा? अच्छा बैठा जीजा बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे अम्मा वाई भले हैं? हाँ अम्मा हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवे ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूरी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए हैं हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुके हैं। का रे ललकी, अब तोरे जीजा क वलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्कौ। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाई ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई ई सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई, अब बिछाए दिया जाए, तोर जीजा वलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तपतवा जाए के बैठ के तापे, तब तक चले परे दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजाइयो धरी बा, रजाइयो वहीं पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो, दखिनाही घर मा वलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ये दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाई ना अम्मा, हुमासतिन नाई ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजाइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाई ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तो जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधवा धरा, कंधवा पे, कंधवा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्कीन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका पड़े जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वलरे का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, उ तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाए लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपस अब आराम से। हमरी जाति आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटवै हुआ। हाँ अम्मा, हाँ, उ तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया मा? पियत हो तो लाइ दे दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया मा। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा, जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी मा। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई मा जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कौन दादा हो? अरे दैया हो। अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तू भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परसि दीत खाई लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परसु जाई हम बलाए लाई। हाँ मजा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत हई। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए न कव आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा, यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँचते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का उभा अम्मा, का उभा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गए होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। थोड़े हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा, एक्स्ट्रा एक को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है ना यही सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, अम्मा, हाँ, और दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले परे दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। अरे भैया, चला तो लोग तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तनिक अपन बिस्तर उस्तर लगाए दी मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर होइ जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाई के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्किन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरा तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झावर आवे लाग झावर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोई के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटा वही हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ धइ दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल। चुड़ैल, चुड़ैल! अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया त चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे गोड़ लगा हो, अरे दैया हो, अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तू भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खनवा त बन गवा, त जा तू जीजा क बलाए लेउतू, परसि दीत खाइ लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाइ लेंगे त बढ़िया रही। त फिर चटाई वटाई बिछाए के परसु जाई हम बलाए लाई। हाँ मजा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नाय हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिहा ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्को आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा, यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँचते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आए रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले परे दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। हे भैया, चला तुम लोग, तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ, त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वही पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। आई नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो, दखिनाही घर मोलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर होइ जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतीन नाय ना अम्मा, हुमासतीन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतीन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्कीन नहीं पावत है, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झावन आवे लाग, झावन। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धइ दिया ही, धइ दिया, धइ दिया ही, बिछाइ दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाय देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइ नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाए लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा, जा जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी, हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो नहीं पीता रतिया में? पियत हो तो लाइ दे दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा, जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कौन लगा हो? अरे दैया हो। अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? जा तू जीजा के बलाए लेउतू, परस दीत खाई लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाई लेइहैं तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परसु जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नाहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताईं खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिहा ना और नीक लागे, तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्को आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराई जाई, गरम गरम पूड़ी उड़ी छानी है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा में एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है ना यही सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजाइयो धरी बा, रजाइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मोलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होई सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ये दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा, जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाई ना अम्मा, हुमासतिन नाई ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजाइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाई ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठाई लिया अम्मा, उठाई लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तो जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्किन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रहे का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइ नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तिहे जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हम, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ दे दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कहाँ दादा हो? अरे दैया हो? अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दीत खाई लेते। अई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाई के खाना और पानी लगावत हई। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली ना समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुआ थे कि नहीं हुआ थे? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे, तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्को आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा, यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। अ जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा में देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन उशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत में अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुके हैं। अरे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा, एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कौन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा में एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है ना यही सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजाइयो धरी बा, रजाइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मोलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होई सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ये दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजाइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत बा अम्मा, उठत बा, उठत बा। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठाइ लिया अम्मा, उठाइ लिया, कन्धा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर जोर लगाओ। हाँ अम्मा हाँ, कंधा धरा, कंधा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्किन नाहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए, ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झावन आवे लाग झावन। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाइ दी। अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाए लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटवइ हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ धइ दिया एकाध लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कौन दादा हो? अरे दैया हो। अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दी तो खाई लेते। अई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बतावत जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। अब पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए ने कव आइटम? नहीं, नहीं, कुल लाएन, कुल लाएन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही मा अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवे ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाई, गरम गरम पूरी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा, एक्स्ट्रा एक्कौ। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाई ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई ई सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई, अब बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले परे दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दी मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चल जल्दी चल। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर म ओलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ये दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत बा अम्मा, उठत बा, उठत बा। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गए। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धै लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तो जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धै लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना घुसकिन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गम्हीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गम्हीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? सही कहती है अम्मा, इतनी गम्हीर खटिया त अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होई गए वाला रही का तोहरे जीजा का? हाँ अम्मा, उ तो होई नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोई के समकेरे सोई जाई। नाहीं तिहे जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हम, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ धई दिया एकाध लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कौन दादा हो? अरे दैया हो। अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तू भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दी तो खाई लेते। अई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्को आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँचते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही मा अपन बा लइ लिहू। अच्छा जीजा, अच्छा, अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती, अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे, अब के तोहर ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ, अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाई, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। का रे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा नाहीं न अपने घरा, एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाहीं ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कौन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाहीं सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर मा रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दी मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वहीं पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर होइ जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाई के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गए। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्किन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरा तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झावर आवे लाग झावर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़। आ सही कहती है अम्मा, एतनी गम्हीर खटिया त अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, उ तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाए लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं त जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटवै हुआ। हाँ अम्मा, हाँ, उ तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ दे दिया एकाध लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे गोड़ लगा हो, अरे दैया हो, अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दीत खाई लेते। आई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली ना समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे, तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्को आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का उभा अम्मा, का उभा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। अ जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा में देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन उशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत में अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ, अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। का रे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आए रहे बेचे तो। लेकिन खटियवा नाई ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा में एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तपतवा जाए के बैठ के तापे, तब तक चले परे दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तुम लोग, तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजाइयो धरी बा, रजाइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर म ओलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाई ना अम्मा, हुमासतिन नाई ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजाइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाई ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तो जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्कीन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका पड़े जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रहे का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइ नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तिहे जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपस अब आराम से। हमरी जाति आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हम? भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटवे हुआ। हाँ, हाँ, अम्मा, हाँ, उ तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया मा? पियत हो तो लाइ के दे दिया एकाध लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया मा। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ, जा अम्मा, जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया, सोई मजे से ठंडी मा। चला भैया, रजाई उघारी और घुसरी रजाई मा जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल! अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया! अरे कहाँ दादा हो? अरे दैया हो! अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तू भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दीत खाई लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ मजा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। अब पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए न कव आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा, यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दीहिन। अरे तो का उभा अम्मा, का उभा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गए होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन उशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाय बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ, अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। थोड़े हो भैया, अरे तो जीजा हम बनाए हैं हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा नाय ना अपने घरा, एक्स्ट्रा एक को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों यहाँ आई रह बेचे तो। लेकिन खटियवा नाय ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है ना यही सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। और दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। अहे भैया, चला तो लोग तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वहीं पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो, दखिनाही घर मलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर होइ जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाई के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ये दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतीन नाय ना अम्मा, हुमासतीन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतीन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्किन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका पड़े जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरा तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झावर आवे लाग झावर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा, जा जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी, हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटा वही हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो नहीं पीता रतिया में, पियत हो तो लाइ दे दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा, जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया, सोई मजे से ठंडी में। चला भैया, रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत। चुड़ैल, चुड़ैल! अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया त चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे गोड़ लगा हो, अरे दैया हो, अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खनवा त बन गवा, त जा तू जीजा क बलाए लेउतू, परस दीत खाइ लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाइ लेइहैं त बढ़िया रही। त फिर चटाई वटाई बिछाइ के परसु जाई हम बलाए लाई। हाँ मजा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाइ के खाना और पानी लगावत हई। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नाहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताईं खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे, तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए ने कव आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा, यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गए होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुके हैं। अरे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा, एक्स्ट्रा एक को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा में एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है ना यही सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ, त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वही पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो, दखिनाही घर मोलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर होइ जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधवा धरा, कंधवा पे, कंधवा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्कीन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका पड़े जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइ नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तिहे जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ धइ दिया एकाध लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा, जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कौन लगा हो? अरे भैया हो, अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? किस तू भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? जा तू जीजा के बलाए ले तू, परस दीत खाई लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्को आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पे, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँचते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब के तोहर ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाय बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए हैं हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। का रे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा नाय ना अपने घरा, एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाय ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा में एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। और दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। अहे भैया, चला तो लोग तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दी मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चल जल्दी चल। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजाइयो धरी बा, रजाइयो वहीं पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो हो सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाई के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमसतिन नाई ना अम्मा, हुमसतिन नाई ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमसतिन नाई ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गए। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठाइ लिया अम्मा, उठाइ लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तो जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना घुसकिन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरा तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झावर आवे लाग झावर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटा वही हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ दे दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कहाँ दादा हो? अरे दैया हो? अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे मोरी माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भैया में लोटा था। अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दीत खाई लेते। अई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाई के खाना और पानी लगावत हई। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा, तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे, तो खुशी हुअत है कि नाय हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे, तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए न कव आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा, यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा में देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब के तोहर ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत में आई हैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाय बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुके हैं। अरे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा नाय न अपने घरा, एक्स्ट्रा एक को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाय ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कौन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा में एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है ना यही सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरी न होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ तरे ललकी, और रजाइयो धरी बा, रजाइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मोलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होई सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। करे ललकी, ये दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतीन नाय ना अम्मा, हुमासतीन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजाइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतीन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठाइ लिया अम्मा, उठाइ लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर जोर लगाओ। हाँ अम्मा हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मइया, इतनी गम्हीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मइया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मइया हो, इतना गुस्किन नाहीं पावत हई, बड़ी गम्हीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नाहीं त कहूँ दखिनाही न जागि जाए। ऐ भवानी के फूंका परै जाए। अरे मोरी मइया, इतनी गम्हीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मइया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मइया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नाहीं त हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मइया हो, इतनी गम्हीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मइया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धइ दिया ही, धइ दिया, धइ दिया ही, बिछाइ दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? अरे सही कहती है अम्मा, इतनी गम्हीर खटिया त अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रहे का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, उ तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाए लाई, कह दी आइके सोवइ। हाँ अम्मा जा जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवइ समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं त जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भइया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भइया, परेशानी कौन है हम, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, उ तो हइये बा। अच्छा भइया, पानी वानी तो ना पीता रतिया मा, पियत हो तो लाइ धइ दिया एकाध लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया मा। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भइया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भइया सोई मजे से ठंडी मा। चला भइया रजाई उघारी और घुसरी रजाई मा जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मइया रे मइया। अरे कहाँ दादा हो? अरे दैया हो? अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भइया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मइया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा क बलाए लेउतू, परसि दीत खाइ लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाइ लेइहैं तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत हई। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुली लाए है कि भुलाए गए ने कव आइटम? नहीं, नहीं, कुल लाएन, कुल लाएन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दीहिन। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे अम्मा वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। अ जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही मा अपन बा लइ लिहो। अच्छा जीजा, अच्छा, अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब तोहर ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। थोड़े हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा, एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाई ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई ई सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई, अब बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दी मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चल जल्दी चल। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मा ओलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ये दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गए। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना घुसकिन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया। मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गम्हीर खटिया, अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? अरे सही कहती है अम्मा, इतनी गम्हीर खटिया त अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होई गए वाला रही का तोहरे जीजा का? हाँ अम्मा, उ तो होई नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोई के समकेरे सोई जाई। नाहीं तिहे जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ धई दिया एकाध लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कहाँ दादा हो? अरे दैया हो? अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तू भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दी तो खाई लेते। अई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाई के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्को आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा में देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा लइ लिहू। अच्छा जीजा, अच्छा, अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती, अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत में अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाई, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। का रे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा, एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कौन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा में एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तो लोग जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दी मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चल जल्दी चल। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वहीं पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मोलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर होइ जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाई के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गए। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तो जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्किन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरा तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झावर आवे लाग झावर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया। भैया, त अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, उ तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा, जा जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी, हमहू जाई, बर्तन वर्तन धोई के समकेरे सोई जाई। नाहीं त जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटवै हुआ। हाँ अम्मा, हाँ, उ तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी त ना पीता रतिया में? पियत हो तो लाइ दे दिया एकाध लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा, जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया, सोई मजे से ठंडी में। चला भैया, रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल! अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया! अरे कहाँ दादा हो? अरे दैया हो! अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तू भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत! अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दी तो खाई लेते। अई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा, जा जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बतावत जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। अब पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्को आइटम? नहीं नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे अम्मा वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा में देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गए होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत में अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूरी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए हैं हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। का रे ललकी, अब तोरे जीजा क वलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। हे अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई ई सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तुम लोग, तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दी मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वहीं पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर म वलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर होइ जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाई के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगा। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गए। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना घुसकिन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वलरे का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइ नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाए लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तिहे जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, उ तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में? पियत हो तो लाइ के धइ दिया एकाध लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा, जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कहाँ दादा हो? अरे दैया हो? अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तू भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दी तो खाई लेते। अई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्को आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा में देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब के तोहर ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत में अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए हैं हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। का रे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कौन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा में एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले परे दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा अच्छा, ठीक बा, ठीक बा। अहे भैया, चला तो लोग तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाई दी मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चल जल्दी चल। आवा अम्मा आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ हाँ, इहो हो सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाई के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतीन नाय ना अम्मा, हुमासतीन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतीन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तो जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्किन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरा तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झावर आवे लाग झावर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धइ दिया ही, धइ दिया, धइ दिया ही, बिछाई दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा क ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटा वही हुआ। हाँ, हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ दे दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे गोड़ लगा हो, अरे दैया हो, अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तू भुइयाँ में लोटा थया? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुरैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुरैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खनवा त बन गवा, त जा तू जीजा क बलाए लेव तू, परसि दीत खाइ लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाइ लेंगे त बढ़िया रही। त फिर चटाई वटाई बिछाए के परसु जाई हम बलाए लाई। हाँ मजा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नाहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताईं खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे, तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए ने कव आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा, यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँचते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का उभा अम्मा, का उभा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। अ जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही मा अपन बा लइ लिहो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन उशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ, अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा, एक्स्ट्रा एक को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आए रहे बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है ना यही सेती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले परे दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तुम लोग, तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तनिक अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ तरे ललकी, और रजाइयो धरी बा, रजाइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। आई नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मा ओलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर होइ जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाई ना अम्मा, हुमासतिन नाई ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजाइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाई ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधवा धरा, कंधवा पे, कंधवा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्कीन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका पड़े जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले ललकी, ले आ, ले आ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धइ दिया ही, धइ दिया, धइ दिया ही, बिछाइ दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइ नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो नहीं पीता रतिया में? पियत हो तो लाइ धइ दिया एकाध लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कहाँ दादा हो? अरे दैया हो? अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था। अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा। जा तू जीजा के बलाए लेउतू, परस दीत खाई लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्को आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दीहिन। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा में देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब के तोहर ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत में अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाय बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए हैं हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। का रे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा नाय ना अपने घरा, एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाय ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कौन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा में एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दी मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चल जल्दी चल। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजाइयो धरी बा, रजाइयो वहीं पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मलरी होए कि जान भुलाए गए होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो हो सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाई के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमसतिन नाई ना अम्मा, हुमसतिन नाई ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमसतिन नाई ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठाइ लिया अम्मा, उठाइ लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तो जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना घुसकिन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरा तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटवै हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ धइ दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा, जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कहाँ दादा हो? अरे भैया हो? अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे मोरी माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दीत खाई लेते। अई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत हई। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा, तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे, तो खुशी हुअत है कि नाहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे, तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए न कव आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा, यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँचते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा में देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत में अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुके हैं। अरे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा नाहीं न अपने घरा, एक्स्ट्रा एक को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आए रहे बेचे तो। लेकिन खटियवा नाहीं न, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा में एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाहीं सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले परे दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। अहे भैया, चला तो लोग तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ तरे ललकी, और रजाइयो धरी बा, रजाइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मोलरी होए कि जान भुलाए गए होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। करे ललकी, ये दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतीन नाय ना अम्मा, हुमासतीन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजाइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतीन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठाइ लिया अम्मा, उठाइ लिया, कन्धा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मइया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मइया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मइया हो, इतना घुसकी नाहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए, ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मइया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मइया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मइया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मइया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मइया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धइ दिया ही, धइ दिया, धइ दिया ही, बिछाइ दी। अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का? हाँ अम्मा, उ तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाए लाई, कह दी आए के सोवई। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटा वही हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ दे दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कहाँ दादा हो? अरे दैया हो? अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भैया लोटा था। अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परसी दी तो खाई लेते। अई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बतावत जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुली लाए है कि भुलाए गए ने कव आइटम? नहीं, नहीं, कुल लाएन, कुल लाएन, हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दिहिन। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे अम्मा वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब के तोहर ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाई, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। का रे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा, एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाई ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कौन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा में एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई ई सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई, अब बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चल जल्दी चल। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजाइयो धरी बा, रजाइयो वहीं पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर म ओलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजाइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गए। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धै लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तो जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धै लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्कीन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया। धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ले कि अब्बे नहीं त हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गम्हीर खटिया, अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? सही कहती है अम्मा, इतनी गम्हीर खटिया त अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होई गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होई नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोई के समकेरे सोई जाई। नाहीं तिहे जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो है ये बा। अच्छा भैया, पानी वानी इतना पीता रहती है ना, पियत हो तो लाग दे दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया मा। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी मा। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई मा जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया त चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कहाँ दादा हो? अरे दैया हो? अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? किस तो भैया में लौटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परसी दी तो खाई लेते। आई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परसों जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुआ थे कि नहीं हुआ थे? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे, तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए ने कव आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँचते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का उभा अम्मा, का उभा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया, और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा लइ लिहू। अच्छा जीजा, अच्छा, अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती, अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन उशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत में अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाई, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। का रे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा, एक्स्ट्रा एक को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आए रहे बेचे तो। लेकिन खटियवा नाई ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा में एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है ना यही सेती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तुम लोग, तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वहीं पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मोलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तो जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्कीन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका पड़े जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धइ दिया ही, धइ दिया, धइ दिया ही, बिछाई दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया त अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रहे का तोहरे जीजा का? हाँ अम्मा, उ तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाए लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं त जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आ भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हम, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटवै हुआ। हाँ अम्मा, हाँ, उ तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ दे दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कौन दादा हो? अरे दैया हो। अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दी तो खाई लेते। अई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली ना समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक आइटम? नहीं नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का उभा अम्मा, का उभा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे अम्मा वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा में देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवे ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत में आई हैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूरी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए हैं हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। का रे ललकी, अब तोरे जीजा कोलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्कौ। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाई ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई ई सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई, अब बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जने जुगड़िया ले आई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तुम लोग, तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दी मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वहीं पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ये दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गए। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना घुसकिन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइ नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तिहे जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन एहमा? भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, उ तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया मा? पियत हो तो लाइ धइ दिया एकाध लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया मा। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा, जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी मा। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई मा जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कहाँ दादा हो? अरे दैया हो? अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तू भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दीत खाई लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ मजा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताईं खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए न कव आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा, यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँचते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन उशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा, एक्स्ट्रा एक को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है ना यही सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। और दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तपतवा जाए के बैठ के तापे, तब तक चले परे दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वही पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर में ओलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ये दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धै लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तो जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धै लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्किन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झावन आवे लाग, झावन। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए ओलरे का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइ नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ दे दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा, जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया त चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे गोड़ लगा हो, अरे दैया हो, अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तू भुइयां में लोटा थया? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए लेउतू, परसि दीत खाइ लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाइ लेइहैं तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परसु जाई हम बलाए लाई। हाँ मजा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नाहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताईं खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे, तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गएन एक्को आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा, यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछतू। हे नहीं तो पहुँचते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही मा अपन बा लइ लिहो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन उशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। का रे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आए रहे बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है ना यही सेती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले परे दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तुम लोग, तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वही पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो, दखिनाही घर मोलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर होइ जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतीन नाई ना अम्मा, हुमासतीन नाई ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतीन नाई ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधवा धरा, कंधवा पे, कंधवा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्कीन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका पड़े जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धइ दिया ही, धइ दिया, धइ दिया ही, बिछाई दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का? हाँ अम्मा, वो तो होइ नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तिहे जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हम, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाग दे दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कौन लगा हो? अरे दैया हो। अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भैया लोटा था। अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? जा तू जीजा के बलाए लेउ तू, परस दीत खाई लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा, तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे, तो खुशी हुअत है कि नाहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताईं खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे, तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्को आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँचते भरे में पूछताछ शुरू कर दीहिन। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब के तोहर ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए हैं हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। का रे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा नाहीं न अपने घरा, एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाहीं ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा में एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाहीं सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दी मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वहीं पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मलरी होए कि जान भुलाए गए होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर होइ जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाई के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमसतिन नाय ना अम्मा, हुमसतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमसतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गए। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठाइ लिया अम्मा, उठाइ लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तो जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्किन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरा तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाय देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाए लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटा वही हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ धइ दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे गोड़ लगा हो, अरे भैया हो, अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे माई, माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे माई, माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दीत खाई लेते। अई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत हई। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा, तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे, तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे, तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए ने कब आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा, यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँचते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा में देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत में अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुके हैं। अरे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा, एक्स्ट्रा एक को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आए रहे बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा में एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है ना यही सेती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले परे दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। हे भैया, चला तुम लोग, तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ तरे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मोलरी होए कि जान भुलाए गए होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतीन नाय ना अम्मा, हुमासतीन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतीन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत बा अम्मा, उठत बा, उठत बा। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठाइ लिया अम्मा, उठाइ लिया, कन्धा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर जोर लगाओ। हाँ अम्मा हाँ, कंधा धरा, कंधा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना घुसकी नहीं पावत है, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए, ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झावन आवे लाग झावन। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाइ दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइ नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवई। हाँ अम्मा जा जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटा वही हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो नहीं पीता रतिया में, पियत हो तो लाइ दे दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कौन लगा हो? अरे दैया हो। अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परसी दी तो खाई लेते। आई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुली लाए है कि भुलाए गए ने कव आइटम? नहीं, नहीं, कुल लाएन, कुल लाएन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दिहिन। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे अम्मा वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। अ जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही मा अपन बा लइ लिहो। अच्छा जीजा, अच्छा, अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाई, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। का रे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा, एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कौन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई ई सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले परे दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तोह लोग तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दी मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चल जल्दी चल। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजाइयो धरी बा, रजाइयो वहीं पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मा ओलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर होइ जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाई के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजाइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गए। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तो जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना घुसकिन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? अरे सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होई गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होई नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोई के समकेरे सोई जाई। नाहीं तिहे जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो है ये बा। अच्छा भैया, पानी वानी इतना पीता रहती है ना, पियत हो तो लाग दे दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया मा। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी मा। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई मा जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कौन लगा हो? अरे दैया हो। अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? किस तो भैया में लौटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परसी दी तो खाई लेते। आई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुआ थे कि नहीं हुआ थे? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे, तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए ने कव आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा, यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँचते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का उभा अम्मा, का उभा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। अ जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही मा अपन बा लइ लिहू। अच्छा जीजा, अच्छा, अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती, अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे, अब गेदहरवा ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ, अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सेराई जाई, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। का रे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आए रहे बेचे तो। लेकिन खटियवा नाई ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई सेती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले परे दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। हे भैया, चला तो लोग तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वही पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मा ओलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाई ना अम्मा, हुमासतिन नाई ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाई ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत बा अम्मा, उठत बा, उठत बा। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धै लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धै लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्किन नहीं पावत है, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झावर आवे लाग झावर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। हाँ, हाँ, हाँ। अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? सही कहती है अम्मा, एतनी गंभीर खटिया त अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए बलरई का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, उ तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाए लाई, कह दी आए के सोवई। हाँ अम्मा, जा जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी, हमहू जाई, बर्तन वर्तन धोई के समकेरे सोई जाई। नाहीं त जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आ भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटवै हुआ। हाँ अम्मा, हाँ, उ तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में? पियत हो तो लाइ दे दिया एकाध लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा, जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया, सोई मजे से ठंडी में। चला भैया, रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल! अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया! अरे गोड़ लगा हो, अरे दैया हो, अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तू भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत! अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा क बलाए लेउतू, परस दीत खाई लेते। अई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा, जा जा, बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली ना समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक आइटम? नहीं नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पे, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे अम्मा वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा में देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवे ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत में आई हैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूरी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए हैं हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। का रे ललकी, अब तोरे जीजा क वलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्कौ। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाई ना, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाई ई सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तुम लोग, तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दी मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चल जल्दी चल। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वही पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर म वलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाई के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गए। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना घुसकिन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धइ दिया ही, धइ दिया, धइ दिया ही, बिछाइ दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वलरे का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइ नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाए लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तिहे जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपस अब आराम से। हमरी जाति आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, उ तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी त ना पीता रतिया मा? पियत हो तो लाइ के दे दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया मा। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा, जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी मा। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई मा जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कौन दादा हो? अरे दैया हो। अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दी तो खाई लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा, जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताईं खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। अब पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्को आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन उशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। हे अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कौन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा में एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है ना यही सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। और दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। अहे भैया, चला तो लोग तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तनी का अपन बिस्तर उस्तर लगाई दी मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर में ओलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर होइ जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाई के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतिन नाय ना अम्मा, हुमासतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गए। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तो जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना घुसकिन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरा तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग, झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धइ दिया ही, धइ दिया, धइ दिया ही, बिछाई दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइ नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो नहीं पीता रतिया में? पियत हो तो लाइ दे दिया एक आध लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा, जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत। चुड़ैल! अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया त चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे गोड़ लगा हो, अरे दैया हो, अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भुइयां में लोटा था? अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खनवा त बन गवा, त जा तू जीजा क बलाए लेव तू, परस दीत खाइ लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाइ लेंगे त बढ़िया रही। त फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ मजा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नाहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना, तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताईं खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे, तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए ने कव आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा, यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँचते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का उभा अम्मा, का उभा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही मा अपन बा लइ लिहो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन उशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा क ओलारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा एक्स्ट्रा एक को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आए रहे बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा मा एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है ना यही सेती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा ओलरे वही पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले परे दोनों जने जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तुम लोग, तू बहरवा तपतवा बरत बाटे, चला तापा, तनिक अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा, आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, देखा, यह खटियावा धरी बा। हाँ, त रे ललकी, और रजइयो धरी बा, रजइयो वही पे। का रे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो, दखिनाही घर म ओलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लइके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लइके रफू चक्कर होइ जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतीन नाय ना अम्मा, हुमासतीन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतीन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठा लिया अम्मा, उठा लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधवा धरा, कंधवा पे, कंधवा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना गुस्कीन नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए। ऐ भवानी के फूंका पड़े जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाय देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइ नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाए लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हम, भला बतावा, आखिर तू तो हमार बेटा वही हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो नहीं पीता रतिया में, पियत हो तो लाग दे दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कौन लगा हो? अरे दैया हो। अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भैया लोटा था। अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? तो जा तू जीजा क बलाए लेउतू, परस दीत खाई लेते। अई हाँ, जाड़ा मा गरम गरम खाई लेइहैं तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परसु जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली नाय समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी होत है कि नहीं होत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश होत होया ना, तो हमका कमेंट में बतावत जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताईं खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिहा ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्को आइटम? नहीं, नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ। अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया, आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे क हाल चाल सब भले बाटे? हाँ, हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँची ते भरे में पूछताछ शुरू कर दीहिन। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा, हाँ, सब भले हैं सब। जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ, हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा मा देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा, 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 दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत मा अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नाहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ, हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए हैं हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुकेन। अरे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा नाइन अपने घरा, एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों आई रहा बेचे तो। लेकिन खटियवा नाइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कौन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा में एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है नाहीं सैती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तो लोग तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दी मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजाइयो धरी बा, रजाइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ, हाँ, इहो होइ सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर होइ जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाई के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमसतिन नाय ना अम्मा, हुमसतिन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमसतिन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत ब्या अम्मा, उठत ब्या, उठत ब्या। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन होइ गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठाइ लिया अम्मा, उठाइ लिया, कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तो जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर, जोर लगाओ। हाँ अम्मा, हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, ई तो घुसकिन नाहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए, ऐ भवानी के फूंका परे जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरा तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झांवर आवे लाग, झांवर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धई दिया ही, धई दिया, धई दिया ही, बिछाई दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, वो तो होइ नहीं गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाई लाई, कह दी आए के सोवे। हाँ अम्मा जा, जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तिहे जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तुहू तो हमार बेटवे हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो नहीं पीता रतिया में? पियत हो तो लाइ दे दिया कर लोटा। नहीं अम्मा, नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए देहे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा। अरे मोरी मैया रे मैया। अरे कहाँ दादा हो? अरे दैया हो? अरे सढ़ुआइन कहाँ गई, कहाँ गई? अरे माई, माई, का होइगा भैया, का होइगा? अरे का होइगा जीजा, का होइगा? कस तो भैया लोटा था। अरे सढ़ुआइन, भूत, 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 भूत। अरे मोरी माई, कहाँ भूत, कहाँ भूत? कहाँ बा चुड़ैलिया? कहाँ बा? अरे मोरी माई हो, कहाँ बा चुड़ैलिया? अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, हम तोहरे घरा कैसे आइ गएन? खाना तो बन गवा, तो जा तू जीजा के बलाए ले तू, परस दी तो खाई लेते। अई हाँ, जाड़ा में गरम गरम खाई लेंगे तो बढ़िया रही। तो फिर चटाई वटाई बिछाए के परस जाई हम बलाए लाई। हाँ अम्मा जा, जा बलाए के लेके आवा, तबले हम चटाई वटाई बिछाए के खाना और पानी लगावत है। हाँ जा, झटपट लेके आवा। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, बर्फी भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए हो। ओ मेरे जीजा घर आए, ओ राम जी, मेरे जीजा घर आए, ओ राम जी। जा बहिनी, आज हमार जीजा आए हैं, हमारे खुशी के फूली ना समात है, यह जान लिया। अच्छा तोहरे सब जनी बतावा, आखिर जीजा जब आवत हिन घरे तो खुशी हुअत है कि नहीं हुअत है? अगर आपो सब जीजा के आए पे खुश हुअत होया ना तो हमका कमेंट में बताओ जाया जरूर। और हाँ, जब तक हम जाती अपने जीजा के ताई खाना परोसे, तब तक आप सब चैनलवा का जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, और लाइक भी कर दिया जाए। और पूरी वीडियो जब देख लिया ना और नीक लागे तो अपने नाते रिश्तेदार में शेयर भी कर दिया जाए। कुल लाए है कि भुलाए गए एक्को आइटम? नहीं नहीं, कुल लायन, कुल लायन। हाँ अम्मा, ए अम्मा। हाँ ललकी। खबवा परसे है अम्मा, बलाए लावा जीजा का। अच्छा ठीक बा, ठीक बा, लावत है बलाई के। आवा भैया आवा, चला आवा यहीं कहीं आवा। और जीजा, घरे के हाल चाल सब भले बाटे? हाँ हाँ, सब बढ़िया बा, बढ़िया। अरे पहिले बैठे दे तू आराम से चटैया पर, तब फिर वही लागे हाल चाल पूछ तू। हे नहीं तो पहुँचते भरे में पूछताछ शुरू कर दी। अरे तो का भा अम्मा, का भा? अच्छा बैठा जीजा, बैठा, बैठा चटैया बैठा। और कहा भैया, तोहरे माई वाई भले हैं? हाँ अम्मा हाँ, सब भले हैं सब। और जीजा, हमार दीदी भले हैं? हाँ हाँ, तोहार दीदी भले हैं। अब वही झरवा में देहे हैं तोहरी ताई साड़ी, चुरिया और का जनी काव काव देहे हैं, वही में अपन बा ले लियो। अच्छा जीजा, अच्छा अच्छा। अच्छा, दीदी को ले आए होते जीजा, आई होती अपन घूम टहर गई होती एक आध दिन। अरे अब गेदहरवा ट्यूशन वूशन जात है, वही के मारा ना आइन, अब कहियो फुर्सत में अइहैं। चला ठीक बा हो भैया, कौनो बात ही नहीं बाटे, लाया कहियो घुमाई जाया। हाँ हाँ अम्मा। अच्छा तो फिर खा जीजा खबवा, नहीं तो सराय जाए, गरम गरम पूड़ी उड़ी छाने है। खबवा तो बहुत स्वादिष्ट बना बा अम्मा, बहुत स्वादिष्ट। फुरे हो भैया, अरे तो जीजा हम बनाए है हम। अच्छा अम्मा, अब हम खाए चुके हैं। अरे ललकी, अब तोरे जीजा को लारा कहाँ जाए? खटियवा ना आइन अपने घरा, एक्स्ट्रा एक्को। हाँ अम्मा, अब का होए? कमरवा तो एक ठो बाटे एक्स्ट्रा, लेहे रहन है, परसों यहाँ आए रहे बेचे तो। लेकिन खटियवा ना आइन, बड़ी जहमत भई अब तो। ए अम्मा, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ रे ललकी? हे अम्मा, वही दखिनाही के वसरवा में एक ठो खटिया धरी रहत है हरदम। अब दखिनाही के बुढ़ऊ है ना यही सेती, हमरी जान कहूँ गवा है। हाँ, हाँ अम्मा, हाँ। अब दखिनाही घर में रहत है, तो खटियावा तो बहरवा धरिन होई। हाँ रे ललकी, हाँ, चल उहे खटियावा ले आई और बिछाए दिया जाए, तोर जीजा वाला रहे वहीं पे। हाँ अम्मा, तोहले जीजा कह दिया तब तवा जाए के बैठ के तापे, तब तक चले अपने दोनों जनी जुगड़िया लाई। अच्छा अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए हे भैया, चला तुम लोग, तू बहरवा तब तवा बरत बाटे, चला तापा, तहनी का अपन बिस्तर उस्तर लगाए दिए मेरे सब। ठीक बा अम्मा, चलत हई हम तापब। आवा चली अम्मा, जल्दी से ले आई। हाँ ललकी, चलो जल्दी चलो। आवा अम्मा आवा, जल्दी जल्दी आवा। यह देखा अम्मा, यह देखा, यह खटियावा धरी बा। हाँ त रे ललकी, और रजाइयो धरी बा, रजाइयो वहीं पे। अरे ललकी, लेकिन दरवाजवा काहे खुला बा? का जनी दखिनाही बहरवा गई बा। ऐ नाही अम्मा, तुहू जैसे बाटियो। दखिनाही घर मोलरी होए कि जान भुलाए गई होए दरवाजा बंद करे का। हाँ हाँ, इहो हो सकत है, इहो। अच्छा हे अम्मा, देरी ना लगावा अब, जल्दी चला उठाई और लेके भाग चली हियाँ से। हाँ ललकी, सही कहत है, चल जल्दी उठाई और लेके रफू चक्कर हो जाई। अरे उठाओ तू अम्मा जोर लगाए के। हाँ, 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 उठा लिया, उठा लिया, उठा लिया। का रे ललकी, ई दखिनाही खटियावा इतनी गंभीर कैसे बा भला? हाँ अम्मा, बहुत गंभीर बा ई तो। हमें लागत बा आमे के पेड़े के पावा लाग बा, हम आमे के पेड़े के, तब्बे गंभीर बा। अच्छा जोर लगावा अम्मा, अब्बे उठी जाए, उठावा, हाँ। अरे मोरी माई, ई तो हुमासतीन नाय ना अम्मा, हुमासतीन नाय ना। हम तो सोचन खटियावा के साथे साथे रजाइयो मिल गए बा, उड़ाए ले चला जाए मजे से। तवन ई हुमासतीन नाय ना एकदम। अरे अम्मा, तिनची और ताकत लगावा और, अब्बे उठी जाए। अच्छा ले, ले। हाँ, थोड़ी और अम्मा। और थोड़ी और, और थोड़ी और। हाँ, हाँ, उठत बा अम्मा, उठत बा, उठत बा। अरे मोरी मैया, हमार तो हालत डाउन हो गई। अरे राम हो, इतनी गंभीर खटिया। अरे उठाई कधा धइ लिया जाए, लेके निकल लिया जाए। अच्छा तब जोर लगाओ, जोर लगाओ ललकी, जोर जोर लगाओ। हाँ अम्मा हाँ, कंधा धरा, कंधवा पे, कंधा धइ लिया झट से। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया जिंदगी में पहली बार देखत हई। अरे अम्मा, आवा जल्दी जल्दी। अरे मोरी मैया, आवा। अरे रह जा तू, रह जा रे ललकी, रह जा। अरे मोरी मैया हो, इतना घुसकी नहीं पावत हई, बड़ी गंभीर खटिया बा। अरे राम हो। अरे अम्मा, जल्दी जल्दी हियाँ से निकरा, नहीं तो कहूँ दखिनाही न जाग जाए, ऐ भवानी के फूंका पड़ जाए। अरे मोरी मैया, इतनी गंभीर खटिया। अरे दादा रे दादा, हमरे तो चक्कर आवे लाग। अरे मोरी मैया। अरे ललकी, धीरे धीरे चल, धीरे धीरे। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, झावर आवे लाग झावर। इतना जोरे जोरे ना खींच ललकी, अब्बे नहीं तो हम गिर जाब घप्पा से। अरे मोरी मैया हो, इतनी गंभीर खटिया। अरे दादा हो दादा। ले आओ ललकी, ले आओ, ले आओ। अरे मोरी मैया, कौनो खान पहुँच गवा गा घरे अपने। अरे अम्मा, उतार दिया, उतार दिया, धइ दिया ही, धइ दिया, धइ दिया ही, बिछाइ दी। हाँ, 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 अरे मोरी माई, ई खटिया रही कि पहाड़? और सही कहती है अम्मा, इतनी गंभीर खटिया तो अपनी जिंदगी में हम नाई देखे रहन जिंदगी में। अच्छा चला, कम से कम व्यवस्था होइ गए वाला रही का तोहरे जीजा का। हाँ अम्मा, उ तो होइन गए। अच्छा तो फिर ठीक बा, जाई हम बलाए लाई, कह दी आए के सोवई। हाँ अम्मा जा जा, 8-9 बजे के टेम होती बाटे, सोवे समकेरे। ए बहिनी हमहू जाई, बर्तन वर्तन धोए के समकेरे सोई जाई। नाहीं तो जाने लिया, भिनौखे उठे के परे, जीजा के ताई नाश्ता पानी बनावे का। आवा भैया, आवा। आवा, बिछौना लाग गबा, बिछौना। अच्छा अम्मा, अब जा, सोवा आपो सब आराम से। हमरी जाती आप सबका बहुत परेशानी भय। अरे नाही भैया, परेशानी कौन है हमें, भला बतावा, आखिर तुम तो हमार बेटवै हुआ। हाँ अम्मा, हाँ, वो तो हइये बा। अच्छा भैया, पानी वानी तो ना पीता रतिया में, पियत हो तो लाइ दे दिया एकाध लोटा। नहीं अम्मा नहीं, ठंडी में पानी वानी नहीं पीत रतिया में। अच्छा तो फिर ठीक बा, तू सोवा भैया, अब हम जात हई। हाँ जा अम्मा जा। हमरे सढ़ुआइन तो तगड़ बिछौना लगाए दे हैं। चला भैया सोई मजे से ठंडी में। चला भैया रजाई उघारी और घुसरी रजाई में जल्दी। भूत, भूत, चुड़ैल, चुड़ैल। अरे दादा रे दादा, ई सढ़ुआइन के खटिया तो चुड़ैल वाला रही बा।